चलित है, देखित है भैया, अगर जो कुछ बिकाए जात दीवा उवा, तो कुछ हमहूँ सर सामान ले आई। हाँ, चलित है, अब गाँव गाँव जाए के का, दीवा कोनो मेर बनाए है, तो बेच देब तो चार पैसा मिल जाई। किनरवा सड़के के, ए बाबू, तोहरे ऐसी लगाइली मोहरवा के रे, दीवा के दुकनिया अपने। मेरे घर के सामने दुकान नहीं लगाना भाई। अबहीं कोई अइबो नाहीं किन, अब कुछ देर में रात हो जाई, अंधियर संझा होइ गवा। अब लागत है अगर हियाँ ना बिकाई तो घर घर जाए के बेचे के पड़ी, सबके घरे जाई। अबहीं कोई नहीं आवा है। हे भैया, हे दिया लिहा जाओ, 10 रुपया दर्जन बाबू। भाई, तुम्हारा मिट्टी का दिया कौन लेगा? मैं तो जा रहा हूँ मोमबत्ती और लाइटिंग खरीदने और मिठाई। मैं तुम्हारा मिट्टी का दिया नहीं लेंगे। अरे अच्छा ठीक है भैया, ना लेबो तो कोनो बात नहीं। अंधेर होन जात है, का करी हमारे, लागत है ना बिकाई। हे भैया, हे बच्चा मुन्ना, हियाँ आओ तो। भैया, दिया लिहा जाते हो, ले जाबो दीवा, दीपावली आए गवा है। नहीं, हमार पप्पा ऊ मोमबत्तिया और छुरछुरिया गोलवा पटाखा लिए गए हैं, एका ना लिए बा। तोहार पप्पा छुरछुरिया मोमबत्ती लावे गए हैं? अरे बच्चा, हमार तो मटिया के दीवा ले जाओ, जलइहैं। ले गए तोहार पप्पा मोमबत्ती लावे? और गोलो मंगाया है? तब? बच्चा हमार, एक काम करो। हाँ। जो पप्पा से अपने बताए दियो, मान लो कि माटी के दिया खरीदबो भैया, तो हमरे लोग के भला हो जाई। 2-4 रुपया हमरे लोग का मिल जाई। और जौन ई गोला तमाशा दागत हो, ऐसे बच्चा बहुत प्रदूषण फैलत है। बहुत मने जौन अपन वातावरण है ई, आसपास के माहौल है, वो बहुत धुआं धुआं देखा नहीं, गैस निकलत है गोला में से। हाँ। हाँ, और मान लो कि गोला तमाशा जलावत हो, तो बच्चा हमार संभार के जलायो, ठीक है? नहीं कई चक्कर मान लो ऐसे गोला लेके हाथे वाथे में दागे लागे, या मान लो आग लगायो तो धाएँ से दग जात है, आँखी वाँखी में पड़ जाई, ठीक है? हाँ, और ज्यादा गोला तमाशा बहुत ज्यादा ना दागियो बच्चा हमार, काहे कि वैसे जौन आपन वातावरण होत है, आसपास का जौन हवा होत है, वो गंदा हो जात है, मतलब खराब हो जात है वातावरण, ठीक है? ठीक है। हाँ, और बच्चा हमार माटी के दिया बारे से नी वातावरण शुद्ध होत है, मोमबत्ती उमबत्ती से नी तई कम ऊ रहत है, और गोला तमाशा दाग्यो तो संभार के दाग्यो। हाँ, एक मिला लड़का पार साल दागा रहा, ओकरे आँखी में यहाँ लाग गा रहा, बारूद पड़ गा रहा, और दागे के बाद में यहाँ ओका वैसी जैसी धुआं देखो कि ज्यादा होइगा, गोला तमाशा दाग्यो, हाँ। वो धुआं में ना जायो। हाँ, और कोनो गोला जैसे मान लियो कि कुछ देर नाई दगा तो का जाए खातिर ना उठायो, नहीं कुछ देर के बाद वो दग सकत है। ठीक है भैया? ठीक है। हाँ, अब बच्चा हमार, अब तोहार पप्पा गए हैं मोमबत्ती लावे। ठीक है बाबू हमार, अब कोई नाहीं खरीदत है भैया अपने हियाँ के, जाना तो मेहनत करो बाबू, माटी लाओ, बनाओ, कोई नहीं लेके जात है दिया। तो अपने बप्पा से नहीं कह दियो ना? हाँ। हाँ, कि वह जे दीवा बेचत हैं, हाँ। ते कहत है कि वो हमार ले लिया मटिया वाला। ठीक है। हाँ, और तू बच्चा हमार गोला तमाशा दाग्यो, तो बहुत संभाल के दाग्यो। ठीक है। ठीक है? हाँ, तो हमार जाओ और का कि अब जाए थे घर घर हम कोई के यहाँ बेचबे। जाए तो हियाँ दुकान बहुत देर होइगा लगाए भैया, नाहीं बिकात है। तो अब घर घर जाबे, देखी तो मुहारे मुहारे जाए बेच देबे, हो सकत है कि कुछ बिका जाए बाबू, तो हमरो लड़के वालन के खर्चा पानी चल जात। ठीक है? हाँ बच्चा, मर जाओ और का। जाओ, तो बताए दियो अपने बप्पा से कि लिए कोई दीवा तो बताई, हाँ? ठीक है। हाँ, ठीक है, जाओ बाबू। अब ना बिकाई भैया, अब जाए थे भर लियो। अब चली थे बाबू, अब घर घर एक अब बेचे परी और का करी हम। पहले इनका एम्हा लिफाफा में रख ली। हाँ, नाई बिकाते हैं। जाए तो मुहारे मुहारे बेच दे, हो सकत है कि कुछ बिकाए जाए। वाह रे भगवान, गरीबी, ये मेरे कोई रोजी ना करो ऊपर वाले। लड़के हमार ताकत हुइहैं कि अब बप्पा आवत हैं बेचे दीवा, और अब्बे लिहा आवत हैं उन्हों खरती आपन सर सामान भाई। साल भर के त्योहार है तो कुछ ना कुछ तो लइन जाए परी, जो बिका जाए तब्बे लइ जाब। जय हो भगवान। हे भैया, अपने मत कह दे कि दीवा लिए हैं। ए अम्मा, दीवा लेबो? हाँ, गोहरा दे भैया, कह दे कि दिया बेचे वाले आए हैं, लेक हो तो लइ लिए। हाँ, गोहराओ तो बच्चा। बिका जाओ भगवान कुछ। मलकिन, पाँय लागी। जियो भैया। हाँ, ई, अरे दीवा उवा लेबो? हाँ, लिए तो रहा। हाँ, लइ लियो कुछ। मालिक मिले रहा रस्तों में तो कहिन ना कि घरा चला जाओ। हाँ, तो तोहरे लोग के वजह जानते हो कि जब तोहरे लोग खरीदबो कोनो चीज तब हमरे सबके घर मा जाना तो लड़के वाले हैं, खर्चा पानी उन्हों हमरे लोग का दिए रहत है। कोई ना लेत है। अब सब कहत है कि अब काहे मट्टी के दिया के लेत है। अब का बताई, कितना, 2 दर्जन दे दी? तीन? ठीक है, ओके। 10 रुपया दर्जन है। हाँ, 10 रुपया दर्जन। लियो ना, लियो। ठीक है मलकिन, थोड़े तू ले लियो, थोड़े और जाते गाँव में कोई से नहीं बेच देबे। हाँ, बिका जाए तो हमरो लड़के वाले अपन मन मिठाई खइहें, ले चलब उन्हों खातिर अपन खेल लेहैं कुछ। ठीक है, ठीक है।